हियाँ का करे ला आया है हमका, हमरे नाय समझ में आवत है। घरे में जगह नाय रही तोका कौनो बात बतावे का? अरे झिनकू क बप्पा, हम हियाँ तूका लइके आए ही नए साल में शपथ खिलावे कि तूका 2025 में कैसे रहे का है हमरे साथे, का का सोचे का है, काव काव करे का है, काव देखे का है, काव नाय देखे, काव खाए का है, काव नाय खाए, कहाँ जाए का है, कहाँ नाय जाए का है, केसे बोले के, केसे नाय बोले के, केसे रिश्ता राखे के, केसे रिश्ता तोड़ दे के। मतलब 2025 के तोहार पूरा शेड्यूल हम आज यहीं बनाए देबे। फिर जौने हमार तोहार कौनो बाती पर बहस ना होए, कौनो झगड़ा ना होए, तब जाना कि नया साल मुबारक होए। अच्छा, मने हमें कसम धरावे लइके आया। कौनो बात नाई न, लेकिन एक बात बतावा, यह जगह काहे लइके आया? अपने घरों में तो कसम खवाए सकत रहू, दुनिया का देखाउब जरूरी है? बात दुनिया के देखावे के नाई है। यही हम तूका एक बार और कसम खवाए रहेन है, जब तू हमका लइके अलगाए गा रहा। तो हमारी मान्यता है कि अगर हम यह जगह तुहें कसम खवउबे, तो तू हमार कहा फिर मनबे। चला, यह एक चीज कइ लेत ही, आवत ही। आवत ही, जात ही ना, बगल आवा। अरे बाथरूम लागी यार, सुसु कै आई तब आई। नहीं, नहीं, बाथरूम वाथरूम जाए के जरूरत ही नाई बा। तू तो हमार पेशाब करे जा बज्र के हे यहाँ। हाँ, अबे कसम ना खवाए ही तब ई हाल या, कसम खाए के बाद तो तोहार और बुरा हाल होए। रहे दा, हम कसमिये ना खाबे। कैसे ना खाबे? आवत है कि नया साल मुबारक के जगह पहिले न झगड़ा होइ जाए हमार तोहार। तोहरे झगड़ा के डेरान है। चला, यह कह के देख लेत ही। देखा झिनकू क बप्पा, जब हमहू तुहू लड़ी थी ना, तो जौन तोहार भये हो लोग हैं, हमार देवरान और देवर, उनका बड़े मजा आवत है। ए लिए हम सोची थी घरे वाले हमार तोहार बात न जाने पावे, यही लिए हम तुहें पहिले से सब बात बताए देब, तू गलती करबे न करे, हमार तोहार झगड़ा होबे न करे। चला ठीक है, बतावा का कसम खाए के है? गुड। ऐसन हाथ केहे रहा और जवन जवन हम बोलब ओका ओका बोला। खाओ कसम, हम पति पत्नी 2025 में आपस में कभो लड़ाई ना करब। यह बात का कवन गारंटी है कि झगड़ा ना हुए? मान ले हम कौनो गलती ना कहेन, तुहिन गलती कैलू तो हमहिन का बोले के पड़िया तब? हम जेतना कही ओतना कसम खाए ले बस। हम पति पत्नी 2025 में झगड़ा ना करब। हमार मेहरारू जवन कुछ कहे ओका लाए के हम हाजिर करबै और ओकरे पसंद के साड़ी कपड़ा हम दिलवउबै। ई कैसे हो सकत? जब हमरे रुपया पैसा रहे तब्बे तो। कैसे ना हो सकता है? जब तू सब चीज सामान देबे तो काहे के हम झगड़ा करबे? हम अपने मेहरारू का ओकरे पसंद के सामान देवउबे जितनी हमरे औकात रहे, ना कि हम आसमान से तारा तोड़ के ले आउबे। चला, एमा तो पैसा के बात ही, कहाँ से लउबे ना रहे तो का हम एडजस्ट कर लेबे। और जब हमार मेहरारू कहे कि हमका लइ चला नैहरे छोड़ आवा, तो हम छोड़ आउब। और साल में 300 दिन हमार मेहरारू नैहरे रहे, सिर्फ 65 दिन ससुरे में रहे। मने यह संभव ना आया है। एक बात बतावा, जब तू 65 दिन वहीं रहबू, तो 300 दिन घरा का टहलिया के करे? अलगायु गया है। एक बात ई बताओ कि काहे के नाय संभव है? वहू के आगे इलाज बतावत ही ना। हमार मेहरारू टहल करे या ना करे घर के, हम घर से लइके बाहरे तक के सारा काम करब। मने हम घर के टहल करब तो लोग हमें जोरू के गुलाम न कहिए? तुहें दुनिया के लिए का मतलब, दुनिया कुछ भी कहे, तुका अपने मेहरारू खुश रखे के ना। तू ई कहा कि जब हमार मेहरारू जेका कहे ओसे बोलब, जेसे ना कहे ओसे ना बोलब। ऐसे ना हो सकत, कुछ जनी से तू हमका लखायू ना देतू, बोलायू ना देतू, अगर हमार उनसे काम पड़ गया तब? एका हम ई कहत है, जौने मेहरारू से हमार मेहरारू कहे कि बोला, वही से बोलब, जेसे ना कहे ना बोलब। मर्दन के लिए जा छूट देहन। चला, जौने मेहरारू से हमार मेहरारू कहे बोला, ओसे बोलब, जेसे कहे ना बोला, ना बोलब, जेसे कहे ना देखा, ना देखब। लेकिन एमा हमार ई ना कि हमरे महतारी से, हमरे अम्मा से मना कइ द्या, हमरे बहिन से मना कइ द्या, भौजाई से मना कइ द्या। तोहार अम्मा भौजी हम बोलत रहब उनसे, तब्बे तुहू बोलबा, नाही तो ना बोलबा। जो हमसे लड़ाई झगड़ा के रही है, मुँह फुलाए रही है, तुहू का मुँह फुलाए रहे के पड़े। चला ठीक है, जवन तू कहा। जब हमरे नैहरे वाले रुपया पैसा मंगिहें, तो उनसे बिना किचकिच किहे उनका पैसा दइ देब उधार। ई ना होइ पाए, हम तोहरे भाई भाईवाद का ना दस कि तू ऐसा वापस ना करते। ई तो बिल्कुल ना होए, चाहे झगड़ा होए, चाहे लड़ाई होए। चला जाए दा, छोड़ा, बहुत ज्यादा हम तू पर काहे शासन लगाई। हाँ, जवन घरे में खाना नीक बेकार बन जाए, ओका बिना मुँह बनाए हम 2025 में खाए लेबे। इहो कौनो अच्छी बात ना है। तू आए दिन अपने पसंद के खाना बनावत हू, हमरे पसंद के ना बनावत हू, लेकिन खाए लेता ही कसम झगड़ा बचावे का है। जवन कुछ घर मा बने ओका हम चुपचाप खाए ले बिना कमी निकारे। और एक कसम ई खा कि पुरबहा के घरे के ओरी तू ना जाब्या। ई अंट संट कसम तू काहे खवावत यहाँ? हाँ, एका ना माने क होए ना, ये लिए ना करत होबे। सीधे कह देन कि पहली कसम खा कि हम पुरबहा के घरे क ओरी ना ताकब, ओसे ना बोलब, ना ओका चुप्पे फोन करब। और तो और केहू भी मेहरारू का नजर उठाए के ना देखब। हे भगवान, यह कसम से तो हम परेशान होइ गए। अबे तक जितना कुछ मांगे वाली रही, माने वाली, मान ले, लेकिन ई अब हम ना मान पाउबे। देखत हा भैया लोग, यह इंसान के नियत में खोट है कि ना? इतनी सारी बात माने के बाद में लास्ट में अपने अय्याशी वाली बात ना माने के तैयार है। आप सब कहा है कि अगर ये यह बात का अब्बे मान ले तो हमारे इनका झगड़ा खत्म ना हो जाए। यही लिए आप सबका कहत है, लाइक, कमेंट, शेयर जरूर कर दइए वीडियो का। हमार वीडियो कैसा लगा कमेंट में बताइए। और हम इनका झगड़ा ना होए के उपाय बताएं, लेकिन ये ना माने तैयार हैं। अब अगर 2025 में हमार इनके झगड़ा भए तो देखे के तैयार रह जाए।